देखा, संझा का यहाँ रानी बच्ची पढ़ती लिखती रही, का जानी का का डायरी में लिखा करती है, और लिखत लिखत कब निंदाई गई, सोई गई, और अपन जौन है किताब कापी नहीं बंद करिनी। चलो जगाई ना, बिठाई ना, बहारब, खर्र खुर्र लगउबे तो जाग जइहैं। जाई जाए वैसे दुआरवा बहारी बटोर लई जाए, बहारी बटोर के चूल्हा बारी, नहीं तब जान जइहैं तो कहिहैं दीदी ला हम करी। दीदी गुड मॉर्निंग। लिया, जतने सोचित रहेन हम इठई बहारी बटोरी ना जाने ना जाए, वतने जागी गई। क्या हुआ दीदी, गुड मॉर्निंग बोल रही हूँ। गुड मॉर्निंग रानी बच्ची, हम सोचेन कि ना जगाई वगाई, अपन जौन है आन है बहारे बटोरे, देखेन तुम सोतू है, किताब इताब सब खुली रही है, तो हम सोचेन ला चली जाई ठें से लौटी के दुआरे बहारी बटोरी जाए, नहीं जान जइहैं तो तुम्हारी नींद खराब होई जाई। जाओ दीदी, कैसी बातें करती हो, उठने का टाइम हो गया है, मैं उठूंगी नहीं, सोती ही रहूंगी। हाँ, मानती हूँ, रात में पढ़ाई करते करते थोड़ा डायरी में कुछ नोट डाउन कर रही थी, ये सब करते करते मैं कब सो गई, कब आंख लग गई, मेरी डायरी भी नहीं बंद हुई, मुझे पता ही नहीं चला। लेकिन क्या बताऊं दीदी, सच में बहुत अच्छी नींद आई है। नेचुरल बढ़िया हवा चलती रही, यहाँ पे नीम का पेड़ था और बहुत नेचुरल हवा लेते हुए बहुत अच्छी नींद आई है। चलो बच्ची, हम तो सोचित रहन अमरीका में यहाँ एसी में सोतू रही होइहा, हियाँ भला नींद आवे कि ना आवे, लेकिन बढ़िया नींद आई जाती तो बहुत अच्छी बात है। नहीं नहीं दीदी, वहाँ भले मैं एसी में सोती थी लेकिन नेचुरल हवा नहीं थी, यहाँ पे बहुत अच्छी नींद आती है, बहुत अच्छा लगा, बहुत सुकून मिलता है गाँव में। चलो दीदी, अब मैं किताब कॉपी साइड में रखती हूँ, आपके साथ मिलके कुछ हेल्प करती हूँ। नहीं बच्ची, हेल्प हेल्प रहे दियो करे कहिया। देखो हम चाय नाश्ता बनाए दे, चाय नाश्ता करके अपन जौन है करे खोए पढ़ाई लिखाई, पढ़ाई लिखाई करो, जाहे खातिन हियाँ गाँव आए हैं, रिसर्च करे खातिन उ सब करो, जौन है काम धंधा ना करावा करो, जौन है नहीं मौसी कहिहैं देख लियो गई है तो हमारी बिटिया से काम धंधा करौती, पढ़ाई लिखाई नहीं कर पावत है। अरे दीदी, जो आपकी मौसी है ना, उन्होंने ही कहा है काम धंधा करते रहना। और क्या हुआ दीदी, मुझे तो अच्छा लगता है काम करने में, इसी बहाने कम से कम मैं काम तो सीख रही हूँ। क्या पता मेरी शादी गाँव में ही कहीं हो जाए तो कम से कम कर तो सकती हूँ। बातें में पीछे ना हटिहो रानी तुम। क्यों हटूं दीदी बातों में पीछे? चलो अब मैं आपके साथ हेल्प कराती हूँ। दीदी, एक बात मुझे पूछनी थी। हाँ बताओ रानी, कौन बात? दीदी, कल कोई प्रॉब्लम के बारे में आप और छोटी वाली दीदी जो आती हैं पिंक साड़ी वाली, वो बात कर रही थी। क्या प्रॉब्लम है? कुछ प्रॉब्लम है क्या? आप कोई प्रॉब्लम हो तो बता सकती हैं मुझे। मैं पढ़ी लिखी हूँ, रिसर्च करती हूँ, आखिर जो मेरे लायक हेल्प होगी मैं जरूर करूँगी। पैसे में कोई हेल्प हो तो मैं जरूर करूँगी। दीदी, दीदी कुछ तो बोलो प्लीज, अपनी प्रॉब्लम तो बताओ मुझे। चला रानी बच्ची, प्रॉब्लम कुछ नहीं ना, वैसे ना हम छोटका बतलाइत रहेन है, जौन है कि तुम कौन हेल्प लियाबे, हम कौन हेल्प वाली कौन बात ही नहीं ना। कुछ तो बात है जो दीदी छिपा रही हैं कल से। आखिर ऐसी क्या समस्या हो सकती है? कुछ तो प्रॉब्लम हो सकती है घर में, कुछ तो प्रॉब्लम है, मैं कैसे पता लगाऊं? या फिर छोटी वाली दीदी जो आती हैं उनके घर जाके पता करूं क्या? या फिर जीजा जी या फिर अम्मा जी बाबू जी हैं उनसे पता करूं क्या? समझ में नहीं आता मैं कैसे पूछूं, कहीं ऐसा ना हो किसी को कुछ बुरा लग जाए, यही सोचे कि हमारे घर में इंटरफेयर क्यों कर रही हैं। चलो ट्राई करती हूँ। आज रानी बच्ची अबे जाना उठी नहीं लागत है, नहीं अब तक आए के हमरे लगे प्रणाम करके बैठी जाती हैं। लियो, नाम लियाते रहेन आई गई रानी बच्ची। अम्मा जी, लीजिए चाय पी लीजिए। प्रणाम अम्मा जी। हाँ, प्रणाम रानी बिटिया, प्रणाम। हम अबे मनमा सोचते रहन कि आज जानो रानी बिटिया उठी नहीं ना है। एक्चुअली क्या है ना अम्मा जी, वो मेरी आदत नहीं ना इतनी जल्दी उठने की, लेकिन यहाँ पे नेचुरल हवा लगती है, मैं ऐसा सो जाती हूँ, इतनी अच्छी नींद आती है। फिर सुबह ऑटोमेटिक जहाँ चिड़ियों की चहचहाने की आवाज़ आती है, मैं अपने आप ऑटोमेटिक उठ जाती हूँ। और देखो, नहा धो के मैं रेडी हो गई। अरे वाह, ये बिटिया फराक आए पहिरे हैं, यही तरह का पहिरावा पहिरा जात है अमेरिका में यहाँ? हाँ हाँ अम्मा जी, वहाँ तो सब पहरा जाता है, इसलिए मैं पहन लेती हूँ। कोई आपको दिक्कत तो नहीं है, बुरा तो नहीं लगता है कुछ? नाही बिटिया, हमका काहे का बुरा लागी? वो का है ना, गाँव देहात में यहाँ तो चलो बियाह शादी के बाद साड़ी पहिनी जात है, और जब तक बियाह शादी नहीं हो जाए जब तक सलवार सूट पहिरा जात है। आ तोहरे जौन पहिरावा ओढ़ावा का आदत परी पहिरा ओढ़ो, हमका कौनो दिक्कत नहीं ना। चलिए ठीक है अम्मा जी, आप चाय पी लीजिए। तोहिन बनाए का बिटिया? नहीं अम्मा जी, दीदी ने बनाया है। मैं बनाने जा रही थी, दीदी ने बोला नहीं नहीं तुम अपना पढ़ाई लिखाई करो, नहा धो के आ जाओ, मैं बना लेती हूँ। दीदी कोई काम ही नहीं करने देती है, क्या करूँ मैं? हमरे पतोहिया का यह स्वभाव ही है, हमरी बिटिया होरी होती तो उनसे कौनो काम धंधा नहीं करे दियात है। का बताएं, स्वभाव वह है। हमरी हस पतोहिया भगवान सबका दिए। समझ में नहीं आता है, अम्मा जी इतना खुश हैं, अपनी बहू से, लेकिन दीदी किस बात से दुखी हो जाती हैं, यही समझ में नहीं आता है मुझे। का भा बिटिया, का सोच में पड़ी गयू? समझ में नहीं आता मैं कैसे पूछूं, कहीं ऐसा न हो अम्मा जी को बुरा लग जाए कुछ। का भा बिटिया, कौनो परेशानी है का हमरे घर मा? एक्चुअली अम्मा जी, मैं कुछ आपसे जरूरी बात करना चाहती हूँ। जरूरी बात? कौन जरूरी बात है बिटिया? अम्मा जी, आप वादा करो, आप नाराज तो नहीं होगी? हे बिटिया, नाराज तो हम ना होबे। एक जरूरी बात बिटिया हमहू का करे के तोहिसे, लेकिन तोहू वादा कर तो नाराज तो ना होइहै। क्या जरूरी बात करनी है माँ जी, आप ही पहले बता दो ना। नहीं बिटिया, तोय कहे ना तो तोही ने पहले पूछ ले, का तोहिका पूछे का रहा है। अच्छा ठीक है माँ जी, मैं ही पूछ लेती हूँ। माँ जी, मैं ये कह रही थी, दीदी इतना परेशान क्यों रहती है, इतना दुखी क्यों रहती हैं? मैंने कल बार बार पूछने की कोशिश करी, लेकिन दीदी ने कोई जवाब नहीं दिया। क्या बात है? आखिर इस घर में कोई कमी भी नहीं है, खाने का, पहने का, रहने का, हर सुविधाएं हैं। और आप लोग इतना प्यार करने वाले माँ बाप मिले हो, जीजा जी कितने अच्छे हैं, फिर बात क्या है? अरे मोरी मैया रे मैया, कहूँ सासू अम्मा बताए न दिए रानी कइहाँ। हम इका दुखी नहीं करा चाहित रहन, पढ़े लिखे आई हैं अपन, जौने का करे कइहाँ बतावे कौन जरूरत। हे बिटिया, का बताई, हमरे घर में सब कुछ है, कौनो कमी नहीं न, बस एक औलाद के कमी है। हमरे पतोहिया का लड़का बच्चा होत नहीं, एक ठे नाती पोता मिल जाते तो बढ़िया रहत है बिटिया। लेकिन का बतावा जाए, भगवान नाखुश हैं हमरे घर से, यह अरमान नहीं पूरे होई रहे। कितना तो इलाज पानी, डॉक्टरी दवाई सब कुछ करावा गवा है, लेकिन उम्मीद छोड़ दीन गई अब। ओ my God, ये तो मैंने सोचा ही नहीं कि हाँ, इतने दिन हो गए दीदी के तो जो है बच्चे नहीं हुए। लेकिन अम्मा जी, आप परेशान ना हो, मेरी नॉलेज में बहुत अच्छे डॉक्टर हैं, मैं उनको दिखवाऊंगी, जरूर कोई ना कोई हल निकलेगा। आप टेंशन क्यों ले रही हो? अभी थोड़ी ना उम्र बीत गई है दीदी की। अरे नाही पतोहिया, ई जिला में जौन बड़े बड़े डॉक्टर रहे, सब कऊ रहा, सबसे पता कई लीन गए, कहूँ कुछ कौनो आशा नहीं न हवे। अब जौन है कि डॉक्टर बोल दिहिन कि लड़का बच्चा होइहै ना, उम्मीद छाड़ दिया, यही खातिर मन दुखी रहत है, काव कीन जाए। ओ my God, ये तो बड़ी दुख की बात है। माँ जी, क्या करा जा सकता है? शायद भगवान यही चाहते होंगे। इतना सब कुछ होने के बाद, इतना सुख होने के बाद एक ही सुख नहीं है, उसके लिए सभी लोग दुखी हैं। अब इसमें मैं कोई हेल्प भी नहीं कर सकती हूँ। हे रानी बिटिया, यही खातिर तुमसे कौनो जरूरी बात करे के रही बिटिया, तुम हेल्प कर सकते हो अगर तुम चाहो तो। माँ जी, मैं क्या हेल्प कर सकती हूँ? हे बिटिया, हम का कहित रहन, तोहार बहिन आही, तोहार दीदी आही, जौन है कि अपने, जौन है अब कही भी कही, शादी कर ले तो हमरे घर का वारिस वंश बढ़ी जाता है आगे चलते। इतना इतना खेती पाती, घर द्वार सब कुछ होत भाई, एक वंश नहीं बढ़ी रहा। बियाह कर ले तू, तोहार दीदी रहती, तोहू रहतू, कौनो दिक्कत थोड़े है। बस यह कहे के रहा हमका बिटिया, बुरा न मानो तो। माँ जी, ये कैसी बातें आप कर रही हो? नहीं नहीं, मैं अपनी दीदी की जगह नहीं ले सकती हूँ। नहीं माँ जी, नहीं, मेरे से ये नहीं होगा। मैं बिल्कुल शादी नहीं करूँगी। मैं अपनी दीदी की जिंदगी कैसे बर्बाद कर सकती हूँ? सॉरी माँ जी, सॉरी, मैं शादी नहीं कर सकती। हे भगवान, अब यही दिन देखे के रहि रहे का? हम नहीं जानित रहन कि जौन है कि इतना बड़ा फैसला ले लिया है सासू अम्मा, इतना दिलो जान से चाहती हैं हमका, लेकिन हमार, जौन है हमारी जगह पर दूसर पतोह लावा चाहती हैं। हे भगवान, ई घर का वारिस नहीं दे पाए रहन, सबसे बड़ी कमी है हमरे अंदर। काव करी हम? दीदी, दीदी। लागत पतोहिया सब बात सुनी गई। काव बीती है के मनमा, लेकिन काव करी हम? एक ई घर का वंश बढ़ावे खातिर इतनी बड़ी बात हम बोली गए हैं, लेकिन काव कीन जाए? हाँ रानी, बोला। दीदी, मुझे पता है आप सारी बातें सुन चुकी हो, इसीलिए आप इतनी दुखी हो। लेकिन दीदी, मेरे से ये नहीं होगा। मैं शादी कैसे कर सकती हूँ? मैं आपकी जगह नहीं ले सकती दीदी। दीदी, मैं जा रही हूँ थोड़ा रेस्ट करने। सासू अम्मा, कैसी बात कर दी है हमारी बहन से। देखा बेचारी कितना परेशान होई गए। हमका माफ कर दिहे पतोहिया, हमसे बहुत बड़ी भूल होई गई। हम ई सब नहीं कहा चाहित रहन, बस पता नहीं कैसे हमरे मुँह से निखरी गवा। हमरे मन में बड़ी लालच आई जात लड़िकन के खातिर। काव करी पतोहिया, हमका माफ कर दिहे पतोहिया। कौनो बात नहीं सासू अम्मा, अब चाय पी लियो, खाना बनावे जाइत हम। हे भगवान, ई का होइगा हमसे? ई घर का माहौल पूरा खराब होइगा। कितनी खुश दुन्हो बहिनी रही हैं, ई काव कर दीना हम? अपने मन का इच्छा खातिर इतना बड़ा शब्द बोली गएन हम। काव करी, काव ना करी, हमरे कुछ समझ में नहीं आवत। इतनी बड़ी बात हम कैसे बोल दीना? जौने पतोहिया का हम दिले जान से चाहित है, इतनी बड़ी बात बोल दीना, कहीं भी तो वही के मन मा बीतत होई, काव बीतत होई। हे भगवान, इतनी बड़ी पीड़ा से मेरी दीदी गुजर रही है, मुझे तो पता ही नहीं था। लेकिन अब मैं क्या कर सकती हूँ, शादी थोड़ी ना कर सकती हूँ। इससे बड़ा दुख तब होगा जब मैं शादी कर लूंगी, दीदी की जगह ले लूंगी। नहीं, नहीं, ये मेरे से नहीं होगा। मैं कैसे इस घर में शादी कर सकती हूँ? अब मैं क्या करूँ, मेरे कुछ समझ में नहीं आ रहा है। लगता है इस घर से मुझे अब जाना चाहिए। मेरे से बहुत बड़ी गलती हो गई जो मैंने ऐसे सवाल पूछा। मुझे तो अंदाजा ही नहीं था जरा सा भी कि क्या नाम है, इतने बड़े दुख से मेरी दीदी गुजर रही हैं। काव करी, काव ना करी, हमरे कुछ समझ में नहीं आवत है। ऐसी हमार रानी परेशान, ऐसी हम परेशान। लेकिन ई घर का वंश आगे बढ़ावे के लिए, ई घर का वारिस दिए के लिए, आखिर रानी ना सही दूसर लड़की लइहैं आज नहीं तो काल। का हुआ, हमरे भरोसे बैठी हैं। अब हम काव करी? सोचित है कि रानी से हमहिन बात करी का, दिल पक्का पोढ़ कई के बात करी, दुख तो हमका होबे करी, लेकिन बियाह कर लेती रानी तो हम दोनों बहिनी रहित। काव करे, कहीं हमरे घर का वारिस मिल जाते, हमरे जौन है सास ससुर सबके खुश होइ जाते, हमहू खुश रहित। बेचारी एक बात से कितना दुखी है। मैं क्या कर सकती हूँ, चाह कर भी मैं कुछ नहीं कर सकती हूँ। ए रानी, अगर तुम चाहो तो बहुत कुछ कर सकतू, हमरे लिए हेल्प कर सकतू है। हेल्प? कैसी हेल्प दीदी? भला मैं क्या कर सकती हूँ? हे रानी, अगर तुम हेल्प ही करा चाहतू हमार, यह दुख मुसीबत से छुटकारा दिवावा चाहतू है तो हमारी बात मानो, शादी कर लियो, शादी कर लियो रानी, हमरी जगह लइ लियो, ताकि घर का वंश वारिस बढ़ सके। अगर तुम चाहो तो, नहीं तो कब्बो न कब्बो तो घर में दूसर औरत अउबे करी। दीदी, ये आप बोल रही हो? मुझे तो यकीन ही नहीं हो रहा है, आप ऐसे कैसे बोल सकती हो? भला आप अपनी सौतन क्यों लाना चाहोगी? हे भगवान, ई काव कहि रही हमारी औरत? आय? अरे मानित कि लड़का बच्चा नहीं होइ रहे तो का मतलब थोड़े दूसर हम बियाह कर ल्याबे? काव करी रानी, ई घर का खुशी दिए खातिर इतना बड़ा फैसला हम लीना है। का हम चाहित है कि हमार जगह दूसर केहू लिए? लेकिन काव करी रानी, हमहू मजबूर हन, आज नहीं तो काले फैसला लिए इनका परी। यही खातिर कहित रानी, शादी कर ली, हमार बात मान जाओ, हमरे घर का खुशी दइ दिया। हे रानी, अगर हमका दुखी न देखा चाहतू हो तो हमार बात मान जाओ, बस इतनी सी बात मान जाओ, हमरे घर का खुशी दइ दियो। दीदी, ये कैसी बातें कर रही हो? मेरे कुछ समझ में नहीं आ रहा है, मैं क्या बोलूं? कौनो बात नहीं, हमरे हाल पर छोड़ दियो रानी, जिंदगी भर हम यही तना रहबे दुखी। नहीं दीदी, ऐसे मत बोलो प्लीज। ठीक है, मैं आपकी बात मानती हूँ। अगर आप इतना जोर दबाव दे रही हैं, आपकी खुशी के लिए मैं कुछ भी कर सकती हूँ दीदी। ये कैसी बातें कर रही तुम लोग, हैं? हमसे बिना पूछे इतने बड़े बड़े फैसले कैसे ले सकतू तुम सब जने, हैं? और कैसे तय कर लिहो कि हम शादी कर लिया, हम शादी के लिए मान जाब? इतना बड़ा फैसला ले लिहो, कम से कम हमसे तो एक बार पूछे के चाही, हैं? ऐसे कैसे हम शादी कर लियाब? तुम्हरे अलावा हमका केहू दूसर दुनिया में ना चाही, चाहे लड़का बच्चा हुए और चाहे ना हुए, होइहैं बिना लड़का बच्चन के हम रह लियाब। ए जी, हमार बात मान लियो, हम जानित है, हम जानित है, इमा तुमका दुख दर्द बहुत होई रहा ई बात पा, लेकिन सासू अम्मा बाबूजी भी यह चाहत है। सासू अम्मा आज कहिन यह बात रानी से, तब्बे हम यह बात बोल रहे हैं। उनके मन मा ई बात है, उनका इच्छा पूरी होई जाए, उनका इच्छा खातिर इतना बड़ा त्याग हमका करब जरूरी है। हे भगवान, मैं कैसे असमंजस में फंस गई हूँ। दीदी इतना कह रही हैं तो मैं क्या बोलूं, समझ में ही नहीं आ रहा है। अपनी दीदी की खुशी के लिए मैं जरूर ये शादी करूंगी। अरे यार, अम्मा कहि दिया है तो का, जौन हम तुमका छाड़ दिया, आय, दूसर बियाह कर लियाबे, अम्मा का कहे से का होत है? हम कहाँ कहित कि हमका छाड़ दियो, हमहू रहबे, रानी रहिहैं, का दिक्कत है? ए जी सुना, हम सबका ई दुख मुसीबत से उबारे खातिर यह मुसीबत का सामना तो करइन का परी, ई शादी तो करे का परी। ई हमसे ना होई। मैं क्या करूं, मेरे कुछ समझ में नहीं आ रहा है। मान जाओ, अगर हमसे इतना सच्चा प्रेम करत हो तो हमारी बात मान लियो। आखिर हमारी तो यह इच्छा है शुरू से कि हम महतारी बन जाई। अरे कम से कम रानी रहिहैं, महतारी बन जइहैं तो जैसे इनका लड़िका जैसे हमार लड़िका सब एक ही रही। हमारी खुशी के लिए मान जाओ, मान जाओ यह बात। ठीक है, तुम्हें खुशी के लिए तो हम कुछ भी कर सकी थे। काव बोल दीना अपने पतोह के सामने, काव बताई, इतना बड़ा बात बोल दीना है, कैसे बीतत होई हमरे पतोह के मन में। आज कुछ समझ में नहीं आए रहा, हमका इतनी बड़ी बात नहीं बोले के चाहत रही। एक औरत का औरत का दर्द समझे के चाहत रही, अपने इच्छा खातिर इतना बड़ा शब्द हम बोल दीना है। चाहे हजार बार हम माफी मांगी, इतनी बड़ी गलती का सजा हमका जरूर मिले के चाही। पतोहिया हमारी कब्बो न माफ करी ई बात खातिन, जौन बात हम बोलेन है। काउ करी हम, कैसे, कैसे इतनी बड़ी गलती कर दीना हम? हे सासू अम्मा, कौनो बड़ी गलती तुम नहीं करे है, काहे का तुम गलती करे है? अरे जौन कहे ठीक है तो कहे। हे पतोहिया ये, आज हम खाना ना खाबा, लौटा लइ जाई खाना, हमका नहीं खाए का। इतनी बड़ी बात हम बोल गएन, एक बार तोहरे बारे में नहीं सोचन कि तोहरे मन मा काव बीती ये सब सुनि के। हमका माफ कर दे पतोहिया, माफ कर दे पतोहिया, हमका नहीं खाए खाना, जब तक तो माफ ना करिहे हमका खाना नहीं खाए का। नाही सासू अम्मा, माफी क तो कौनो बात है नहीं, तुमसे काव गलती भई है, काहे का माफी मांगतू है? ऐं, तुम तो खाली अपन इच्छा बतायो, तोहार इच्छा है, तोहार इच्छा जरूर पूरा होई के रही। रानी का शादी खातिर मनाए लीना है, तोहरे बेटवा को मनाए लीना है। का करी, यह फैसला हमका ठीक लागे। आखिर आज नहीं तो काल यह फैसला लिएन के पड़तै सासू अम्मा। यही खातिर हम बहुत अज्जू पढ़ कई के, मजबूत कई के यह फैसला लीना है। ई का कहत है पतोहिया? सही में रानी बिटिया शादी का मानी गई? सही में, सही में पतोहिया तो महान है, महान। हमरी सबकी इच्छा खातिर इतना बड़ा त्याग करे जाए रही। ई काव कही हम तो, देवी है, साक्षात देवी। हे सासू अम्मा, अब खाना खाए लियो। ई घर मा अब खुशिये खुशी आई हैं। लियो खाना खाए लियो। अब जौन है बात करबे अपनी मौसी से आज, अगर वे मानी गई तो फिर आगे बात बन जाई। हे पतोहिया, रानी बिटिया का बोलाए ला, तोहूँ आई जा, दूनो बैठ के खाए लियो आए साथे। हाँ सासू अम्मा, हम खाए लेब। हमरे पंचन की खुशी खातिन पतोहिया मानी गए, सबका मनाए लिहिस, इतना बड़ा त्याग करे के तैयार होई गए। महान है हमारी पतोहिया, साक्षात देवी है देवी। और कौनो औरत होते तो ई बात का मनतै ना कहियो। काउ बताई, जितना आशीर्वाद दइ दिया ई पतोहिया कहिया कम आए। भगवान हमेशा खुश रखे हमारी पतोहिया का। आज हम अपनी बहिनी कहिया, अपनी रानी का अपने हाथे सजाउबे। दीदी, बस मैं आपकी खुशी के लिए शादी कर रही हूँ, वरना मैं नहीं चाहती थी कि मैं आपकी जगह लूँ। मैं क्या करूँ, मैं एक तरफ दुखी भी हूँ, एक तरफ आपके लिए खुशी भी हूँ। मैं क्या करूँ, मेरे कुछ समझ में नहीं आ रहा। हाँ हाँ रानी, हम सब समझ सकित है, हमहूँ इतना बड़ा त्याग कर रहे हैं। ऐ, काव करी, हमरे घर के खुशी के लिए जौन इतना बड़ा त्याग, समर्पण, बलिदान तुम दे रही हो, ये एहसान हम कबो जिंदगी भर न भूलबे रानी। इतना बड़ा जौन उपकार हम पा करे, इतना बड़ा एहसान हम पा करे है। नहीं दीदी, ऐसा मत बोलिए, मैं तो आपकी खुशी की खातिर बस ये सब कर रही हूँ। चलो, थोड़ी देर में यहाँ मंडप सज रहा है, शादी हुए वाली है। अब दुइ जने अपन अपन आंसू पोंछा जाए, राजीनामा शादी करो। हमरे घर का इतना बड़ा बलिदान जौन दियो, यह एहसान तो केउ न भूली जिंदगी भर। आज हम अपने बहिनी कहिया अपने हाथे सजाए रहेन। रहि जा बुंदी लगावे त हम भुलाइन गएन। एक ठे बुंदी लगाए देई त पूरा श्रृंगार पूरा होई जाए, सोलह श्रृंगार होई जाए पूरा। अब देखा बुंदी लाग गए, अब हमार रानी बहिनी कितनी अच्छी, कितनी सुंदरी लागी रही। कबो कबो जीवन में यहाँ कुछ ऐसे त्याग करे के पड़त है, अपनी खुशी के लिए, अपने घर के खुशी के लिए ऐसे कड़े फैसले लिए के पड़त, का बतावा जाए। हम तो छोड़ गई सारा जहान सजनवा तेरे लिए, तेरे लिए साजन तेरे लिए, मैं तो छोड़ आई सारा जहान सजनवा तेरे लिए। मैं तो छोड़ आई अपनी पहचान सजनवा तेरे लिए, तेरे लिए सजन दादा भी छूट गए, तेरे लिए सजन पापा भी छूट गए। अपनी मम्मी की थी मैं जान सजनवा तेरे लिए, मैं तो छोड़ गई अपनी पहचान सजनवा तेरे लिए। मम्मी पापा नहीं राजी हैं, तबहिनो हम दीदी की खुशी की खातिर शादी कर रहे हैं। सारा अपना पहचान, अपना जो है मम्मी पापा मान नहीं रहे थे शादी के लिए, सब कुछ मैंने छोड़ दिया अपनी दीदी की खुशी के लिए। यह एहसान बच्ची हम कबो जिंदगी भर ना भूलब। मान जइहैं कुछ दिन में, वो मान जइहैं। नहीं दीदी, ऐसी कोई बात नहीं है, आप खुश हो, आपका परिवार खुश है, इसी में बस मेरी खुशी है। चलो बिटिया, मंडप तैयार होइ गवा है, मंडप के नीचे बैठा चला, पंडित जी आए गए हैं। देखिए भैया बहिनी, कबो कबो ऐसे फैसले लिए के पड़त है, ना चाहते हुए भी। हाँ बहिनी होरी, ये स्टोरी यहीं तक का रही है, अब समाप्त हुई है। पार्ट 2 कैसा लगा है भाई, कमेंट करके बतायो। मजबूर औरत कबो कबो ऐसे फैसला लिए के पड़त, ना चाहते हुए भी, कौनो ऑप्शन नहीं रहि जात है, तब का करा जात है, यही तन के कड़े फैसले फैसले घर वालन के खुशी के लिए लिए के परत है। तो बाकी भैया बहिनी लोग, काल वाली पार्ट 1 में बहुत सारा ढेर सारा प्यार सब जने दिहे रहे, बहुत प्यारे प्यारे कमेंट करे रहे। आप सभी लोग अपना अपना नाम सुन लिया जाओ। सबसे पहला कमेंट करिन है कि कालिका प्रसाद के नाम से, भैया के नाम से आईडी लिखिन है फर्स्ट कमेंट, कुणाल, तनुष्का, तनीषा, प्रिया, यशिका, पूरी फैमिली के तरफ से, बहुत अच्छी वीडियो है। बहुत बहुत दिल से धन्यवाद। जो भी भैया बहिनी फर्स्ट कमेंट करा करें, एक बड़ी सी लाइन, बहुत अच्छे अच्छे वर्ड लिखा करें इतना, तो बहुत प्यारा लागत है, ताकि उनका कमेंट हम पिन कर दिया करी। और बहुत सुंदर कमेंट है, पूरी फैमिली, ऑल फैमिली मेंबर का बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है JR जन्नत ऑफिशियल के नाम से, लिखिन है कि दिल खुश हो गया, वीडियो आ गई ये देखकर। मैं मोबाइल में वीडियो नहीं देख पाती हूँ, काम बहुत ज़्यादा रहता है मुझे, इसलिए तो मैं टीवी में कनेक्ट करके देखती हूँ, तो कमेंट नहीं कर पाती हूँ, लिखिन है। बहुत बहुत दिल से धन्यवाद, फिर भी आप कमेंट करी हो टाइम निकाल के, जन्नत बहिनी, और बहुत अच्छा लगा है। कोई बात नहीं, आप मोबाइल में नहीं देख पाती हो, टीवी में ही देखती हो, कोई बात नहीं, जब भी टाइम मिला करे जरूर कमेंट कर दिया करें बाद में। बहुत बहुत दिल से धन्यवाद, बहुत प्यारा कमेंट रहा है आपका। अगला कमेंट है विनीता जोशी बहिनी का, लिखिन है बहुत अच्छा वीडियो जीजी। बहुत बहुत दिल से धन्यवाद विनीता जोशी बहिनी आपको। अगला कमेंट है अमित अंजलि, लिखिन है कि बहुत अच्छी वीडियो है बड़की जीजी। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है विजेंद्र जायसवाल का, लिखिन है वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है प्रतीक कश्यप पांडे के नाम से, लिखिन है कि सुपर नाइस वीडियो। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है सतरूपा के नाम से, लिखिन है कि नाइस वीडियो जीजी। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है सुनीता सिंह बहिनी का, लिखिन है नाइस वीडियो। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है सरनजीत कुमार भैया का, लिखिन है वेरी नाइस वीडियो दीदी जी। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है रेनू ब्लॉग के नाम से, लिखिन है वेरी नाइस। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है अलीजा खान बहिनी का, लिखिन है कि साड़ी बहुत सुंदर है। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है सरनजीत कुमार भैया का, लिखिन है गाना बहुत अच्छा है दीदी जी। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है इस्लामिक के नाम से, लिखिन है वेरी वेरी नाइस वीडियो बड़की जीजी, अच्छी स्टोरी है। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है शशि श्रीवास्तव बहिनी का, लिखिन है बहुत ही सुंदर। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है पूजा शुक्ला का, लिखिन है बहुत अच्छी स्टोरी है। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है पुष्पा यादव का, लिखिन है बहुत इमोशनल वीडियो है। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है विकास यादव का, लिखिन है कि बहुत ही अच्छा वीडियो है और ये भी और साड़ी भी, बहुत बहुत अच्छे वीडियो आप बनाती हो जीजी। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको विकास यादव भैया। अगला कमेंट है रीना पांडे का, लिखिन है बड़की जीजी का लुक और साड़ी बहुत पसंद है, वीडियो अच्छा लगा। रीना पांडे मुंबई से, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको बहिनी। अगला कमेंट है अपर्णा वाजपेयी बहिनी का, लिखिन है बीए वाला गाना बड़ा अच्छा लगा। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपको। अगला कमेंट है ओम कुशवाहा भैया का, लिखिन है वेरी नाइस वीडियो जीजी, ओम कुशवाहा। बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया जी आपको। अगला कमेंट है पिंकी यादव का, रोने वाली इमोजी दिहिन है। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है योनस अंसारी भैया का, लिखिन है बहुत सुंदर वीडियो है बड़की जीजी, पार्ट 2 इसका जल्दी बना देना, आपके वीडियो का इंतजार रहेगा। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है पुष्पा यादव का, लिखिन है पार्ट 2। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है रत्ना माला मौर्य के नाम से, लिखिन है आपकी वीडियो बहुत अच्छी लगती है, हर रोज मुझे बस आपके वीडियो का इंतजार रहता है, आपकी आवाज़ इतनी प्यारी है कि सुने बिना नींद नहीं आती जीजी। बहुत बहुत दिल से धन्यवाद, बहुत प्यारा कमेंट है आपका। अगला कमेंट है अपर्णा वाजपेयी बहिनी का, लिखिन है कि आज सब इतना बड़ा घूंघट करे हैं। हाँ बहिनी, सिचुएशन के हिसाब से वीडियो बनावे के परत है। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको, कभी घूंघट मा तो कभी बिना घूंघट के भी, और बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है संध्या बहिनी का, लिखिन है बहुत सुंदर गीत गाया जीजी आपने, आप बहुत सुंदर लग रही हैं, छुटका का गाना भी बड़ा मस्त लगा, पार्ट 2 का इंतजार रहेगा, नाइस वीडियो। संध्या ज्ञानपुर से। पार्ट 2 आ चुका है बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है योनस अंसारी भैया का, लिखिन है आरती, वीडियो का बहुत इंतजार रहता है हम लोगों को बड़की जीजी। तो आरती बहिनी आपको बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है साधना मिश्रा तिलोई से हैं, जो लिखिन है कि नाइस वीडियो बड़की जीजी। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है मेराज अंसारी का, लिखिन है जीजी आपकी साड़ी बहुत अच्छी लग रही है, ऐसे ही चेंज करके पहना कीजिए। और बहुत बहुत दिल से धन्यवाद मेराज अंसारी भैया, आपकी मम्मी को भी बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है फिर से सरनजीत कुमार भैया का, लिखिन है साड़ी के कलर बहुत ही अच्छे हैं दीदी। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको भैया जी। अगला कमेंट है गीता देवी का, लिखिन है राम राम दीदी जी। राम राम, राम राम बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है प्रीति देवी शर्मा का, लिखिन है कि जय सिया राम बड़की जीजी, ये स्टोरी देख के मुझे अपनी बीती हुई याद आ गई, आपको आपको तो पता है, 15 साल बाद ही मैं माँ बन पा रही हूँ। यह दुख बहुत बड़ा होता है। सही कहे बहिनी, और बहुत बहुत दिल से धन्यवाद प्रीति देवी शर्मा बहिनी। और आप अपना ख्याल जरूर रखा करें इस टाइम पे। बहुत बहुत अच्छा कमेंट, बहुत प्यारा कमेंट है कि जो शेयर करे अपनी बीती हुई, और बहुत बहुत दिल से धन्यवाद। बहुत बड़ा दुख होता है भाई ऐसे में, तो क्या किया जा सकता है। बहुत बहुत दिल से धन्यवाद प्रीति देवी शर्मा बहिनी। अगला कमेंट है अपर्णा वाजपेयी बहिनी का, लिखिन है, छोटी बहिनी का कपड़े अच्छे लगे। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है अथर्व पंडित के नाम से, लिखिन है कि आप सबको देख के बहुत अच्छा लगा। रानी बहन आई अमेरिका से, अमेरिका वाली जो बहन आई, मिलके खाना बनाई, बहुत अच्छा लगा। अशोक कुमार मिश्रा, माधवी मिश्रा। तो अशोक कुमार मिश्रा, माधवी मिश्रा भैया और बहिनी दोनों को भी बहुत बहुत दिल से धन्यवाद, बहुत प्यारा कमेंट है। अगला कमेंट फिर से सतरूपा का है, लिखिन है कि अगला वीडियो में नाम बोल देना। जी, नाम जरूर बोल देना है, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है पुष्पा यादव का, लिखिन है thank you, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपको। अगला कमेंट है अभिषेक का, लिखिन है कि बहुत अच्छा वीडियो है दीदी, मेरा नाम मुस्कान है और मेरी सासू माँ का नाम चंदा देवी है, प्लीज नाम ले लेना दीदी। तो सासू माँ जी और आप दोनों को बहुत बहुत दिल से धन्यवाद, बहुत प्यारा कमेंट है आपका। अगला कमेंट है अलीजा खान बहिनी का, लिखिन है, सास ससुर को पोता पोती चाहिए और जब पोता पोती हो जाते हैं उसको पाल नहीं पाते, फिर माँ ही घर का काम करे और बच्चे भी संभाले। एकदम सही कहे बहिनी अलीजा खान बहिनी, और बहुत बहुत दिल से धन्यवाद, बहुत प्यारा कमेंट है आपका। अगला कमेंट है अपर्णा वाजपेयी बहिनी का, लिखिन है, बरसात में चूल्हा पर खाना बनाना, गीली लकड़ी में कितनी दिक्कत होती है, ये दिक्कत वीडियो बना के दिखाओ इस पर। आदमी लोग कानून निकालते हैं, सास और आदमी लोगों का भी रोल इसमें दिखाओ। बहुत बहुत दिल से धन्यवाद। वैसे अपर्णा वाजपेयी बहिनी, बरसात की सारी वीडियो वैसे अक्सर बन रही हैं, अक्सर इसी टॉपिक पे वीडियो भी बन रही हैं, बीच बीच में दिखाया भी जाता है कि भाई बारिश में यहाँ कितनी दिक्कत होती, चूल्हे में खाना बनाना, लकड़ी नहीं होती है, तो ये सब बीच बीच में यहाँ इंक्लूड जरूर किया जाता है। और बहुत बहुत दिल से धन्यवाद, कोशिश करेंगे कि अलग से जरूर वीडियो बनाई जाए। अगला कमेंट है दीपा मिश्रा बहिनी का, हार्ट वाली इमोजी दिहिन है, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है फिर से मेराज अंसारी भैया का, लिखिन है, वेरी नाइस स्टोरी, आप सबका घूंघट बहुत अच्छा लग रहा है और हम हरी हरी चूड़ियाँ भी पहनिए और अच्छा लगा। अनीसा बानो इलाहाबाद से। बहुत बहुत दिल से धन्यवाद मेराज अंसारी भैया, अनीसा बानो बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है अंगूरी पाल बहिनी का, लिखिन है, वेरी नाइस वीडियो जीजी। बहुत बहुत दिल से धन्यवाद अंगूरी पाल बहिनी आपको। अगला कमेंट है पिंकी यादव का, लिखिन है, नाइस वीडियो। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है सरनजीत कुमार भैया का, लिखिन है, पार्ट 2, पार्ट 2 आ चुका है भैया जी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। तो यही के साथ जौन कल वाली पार्ट 1 में यहाँ बहुत अच्छे अच्छे कमेंट भैया बहिनी करिन है, उन सभी का बहुत बहुत दिल से धन्यवाद। और जौन नहीं भी कमेंट कर पावत किसी रीजन से भैया बहिनी, उनका भी बहुत बहुत दिल से धन्यवाद। यही के साथ भाई पार्ट 2 भी समाप्त हुआ है। कैसी लगी आपको स्टोरी, जरूर कमेंट करके बतावत जाए। मिलते हैं किसी धमाकेदार स्टोरी, मोटिवेशनल स्टोरी के साथ। तब तक के लिए भैया बहिनी लोग दिया जाए इजाजत। राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।